हे बाबू। हाँ बिटिया। हम जात है तालाब पे पानी भरे। हे बिटिया, ठीक है, तू तालाब पानी भरे जात हऊ। आज 15 अगस्त है, और ऐसे ऐसे जाऊ, ऐसे घूम के होके के जाऊ, और जंगल एरिया है, तनी बचाई के जाऊ ना, देखू जंगल में चोर बदमाश रहा, शेर भाग रहा थे, इन्हें कोई बचाई के देखू। तू हम जैसे बताए वैसे करा, जा आराम से पानी भर के तालाब से आवा तू। ठीक है बाबू, हम जात ही, पर रावण से बता देना, बिगड़त है हमका। अरे का बिगड़िहैं बिटिया तू, तोहका काहे बिगड़िहैं, हम तो बाटी, ओका समझाइए। ज्यादा बोले तो उनका मारबो करे। ठीक। हाँ, जा, आराम से चली जा, पानी भर चली जा, वैसे चली जा, जा। ए मंदोदरी, मंदोदरी, मंदोदरी कहाँ चली गई? हाँ बाबू। का भैया, कहाँ है तू? हाँ? कहाँ बाटा भाई? तू गई बे पानी भरे तालाब में। तालाब में पानी भरे गई है? हाँ, 15 अगस्त है। अब तोहरा पता ही नहीं है। अरे, हम तो भुखान रहे, हम तो कहीं कुछ बनाए होई, अभी ना। ए, खाए बा, एक परेशान है, भुखान, इनका पेट न जानी कितने बड़ा भवा। ए, ये बताओ, झंडवा लिया है, 15 अगस्त आए, कतो लहरात बा, झहरात बा। अरे हाँ यार बाबू, हम तो भुलाए गए झंडवा ले आवे के। तू ऐसे भुलाई जाबा, तू कैसे बताई, तू हमारा कैसे बेटवा पैदा भा, हाँ, तू जा जल्दी लेके आओ। ठीक है बाबू, हम जाते हैं लेके आओ। हाँ, जाओ जल्दी लेके आओ। हाँ, जाते हैं। जा, अरे ससुर लौटे ना, झंडा लगावे बा, कहाँ बा, भुलाई जाबा। अरे यार बाबू, झंडा लेके आए गए, फालतू चिल्लाते हैं। अरे जा जल्दी झंडा लगाओ। अरे लगावा तनी। जा लगाओ, जा मंदोदरी कहाँ बा, ओकर पता लगाओ। अरे यार बाबू, तुहिन तो भेजा, कहाँ हम जा भेजे? अरे, ए साले, तू जात है कि नहीं? अरे यार बाबू, कहाँ से हम जाई? भेजा तू। चाहे पता लगा, नहीं जावे तो हमन की जाए पड़े। देखा बाबू, हम जाब ओम ना, हम झंडा लगाए दे बाटी, और हम चलते हैं राष्ट्रगान गावे, और तू जा मंदोदरी के लिए आई आवा, जा। हम कहाँ से चला जाता बेटवा, तुहे पता है, बुढ़ापा मनई कहाँ जाए भाई, गिरी पाई है, चोर बदमाश तू। अरे कहाँ के चोर बदमाश है बाबू, तालाब पे पानी भरे गए बाटे। अरे जंगलवा बाऊ हम शेरो बाघ रहा थी, जा देखा। शेर बाघ कुछ ना बाबू, एक जान ला, हम जाब ओम ना, हम जाब ओम ना। अगर शेरे बाघ की चिंता रहा, का पठाया है? तब हम जाई? हाँ, जा, जा, वहीं अपन हेरा। जा, ताई हम पता लगाओ, लेकिन बैठा जी रहे, भाग, चला जा, घर छोड़, भाग देते। जा, कहाँ जा? घर छोड़ दे, बस, हमको ना, जब हमारे कुल भोगे, बस हम जाते देखे, जा। जा, हाँ, हम बताओ। जाता हूँ। नहीं पता लगा। आज कौन सा दिन है? अरे, कोई बोलता क्यों नहीं बे? सरदार, आज तो 15 अगस्त है। हाँ, यही तो मैं पूछ रहा था। और बहुत देर बाद इसका रिस्पॉन्स मुझे आया है। अशरफ अली कहाँ गया, ना दिखावत? हाँ सरदार, उन तालाब पे गया। तालाब पे का करेगा? हाँ, मछली पकड़ाए। ससुर कहाँ है? आज तबाही मचावे का है, 15 अगस्त है। वो जाए तालाब पे हुआ मछली मारत, हाँ? जा पकड़ के लेके आओ। जी सरदार। इतनी सुंदर औरत इस वीरान जंगल में, तो सरकार बहुत खुश होई अगर हम इनका पकड़ के ले जाबे। अरे, छोड़, छोड़। नहीं, हम तुमको ले चलेंगे। और हमारे सरदार तुमको देख के बहुत खुश होंगे। छोड़। नहीं, मेरे साथ तुम्हें चलना है। बचाओ, बचाओ, बचाओ। आज हम तोहका छोड़ब ना, आज 15 अगस्त है, हम तोहका ले चलब, महाराज बहुत खुश होइहैं, हम ले चलब। छोड़, छोड़। नहीं, तुम्हें कोई बचाने वाला यहाँ नहीं है हमारे सिवा, और हमारे सरदार। ये क्या करता है? चुप सारे! रावण के पत्नी के मंदोदरी के पकड़ के ले जात हैं। चली बताई हल्दी, नाहीं तो सारे उठाई ले जाई। सरदार देखिहैं तो बहुत खुश होइहैं। हम एका ले चलब। चल। कैसे? काफी देर होई गई, अबे तक दिखाने ना आयो धने। चल। कायदे में रहोगी तो फायदे में रहोगी। कहाँ से लेके आवत है रे गुलाब के फूल जैसे? अरे सरदार, हम तो गए इनका बुलावे। ए वाह, चलवा वाह, देखी तो एकदम इतनी सुंदर, तो हम कहे ले चला महाराज के पास। बहुत सुंदर है। अब इतना तो खुश हो गई हैं। अरे बहुत खुश है आज हम। आज 15 अगस्त के दिन हमार महाराज एकदम फूल के गरगज होइ जइहैं। हाँ। चुप! अबे तू सब हमका जनता ना है, हम केकर पत्नी है। केकर हऊ तू? रावण की पत्नी। रावण? रावण के? यार, गोंडई में रावण कहाँ से आइ गवा? लंकापति रावण। अरे, चाहे केउ भी हो, लंकापति हो, चाहे डंकापति हो, मगर तू जवन हऊ, एकदम कंटासा आया हो। सरदार। हाँ, हाँ, चेला। ई तो एकदम छमिया लागत बा। छमिया था ये, यहाँ ही राजू, तू तो एकदम खुश कइ दिहा सही में। टच कइ सकी था? हट जा, जा यहाँ से। हमका बताए, हमका छोड़ दे दे तू सब। अरे रानी, एक बार सटाई ले तू, मजा आ जाता है। हट जा, हट। आज 15 अगस्त के दिन हमें तबाही मचाना है, देश को बर्बाद कर देना है। उसके पहले थोड़ा मौज मस्ती हो जाए। तू यार इतना गुलाबे फूल जैसे बहुत सुंदर हो। अरे, के कहाँ है भैया? अरे, तुमका पता नहीं ना, 15 अगस्त आए, भेज दे पानी भरे। अरे, हम कहाँ बा, हमार पतोहिए कहाँ बा? अरे, आतंकवादी उठाए ले गए। हाँ? हाँ। जब अच्छा, हम जाते हैं रावण के बुलावे, जो जा, पता लगावे, चला, जाते हैं। चला। अरे, तू ये सोवत है, सोवत है? अरे, अरे, यहाँ पतोहिया का आतंकवादी पकड़ लाई गए, जल्दी जा। अरे, का बाबू, का बा, का बा? बाबू के हमरे भड़का है ना किस? ले, जल्दी ले, आ जा, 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 वहाँ जा, जल्दी। पतोहिया पकड़ लेके डाकू। पकड़ लेके के? डाकू, डाकू, जा, डाकू? हाँ, पानी भरे के जाइए। अरे, जा, जा, जाता ही बाबू। जा, जा बिटवा, बहुत जल्दी जा। जा, जा, अरे, जा, जाता ही। जा, जल्दी जा। हमें पतोहिया पकड़ के ले आवा। आ जल्दी घेर के ले आवा, आज 15 अगस्त है। आ जल्दी ले जा, सब आतंकवादी मार के आए। अरे मंदोदरी। गजब की आइटम है। अरे सरदार, का हो गया? सरदार, का हो गया? सरदार, का हो गया? कैसे? सरदार, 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 अरे, अरे, सरदार। अरे सरदार, हमको छोड़ के, अरे ये छोड़ चला, भाग रे तोलान, भाग। भाग, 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 अब जाबा तू सब, अब केउ न बचबा, आ गए हैं रावण, अब सब एक एक जने के मरिए। बहुत तीर मारा जात बा, भागा। कहाँ आए रहो जंगलवा में? पानी भरे। अबे ना आए हो इतना, तो चली गई हो तो तू पानी भरे आए रहे हो। बाबू से पूछ के आए रहे। हाँ, बाबू से पूछ के आए रहे हो। चला।